जो हुकुम राजा साहब। अगवा खड़ा, बहुत समाज के देखाई दे। नाहीं राजा साहब, देखा, देखा। ई बतावा, तोहार दरबारियन कहाँ चला गए? अरे राजा साहब, उ सब गएन बराते। बराते चला गए? हाँ, बराते गएन, तबे तो हम अकेले ही खड़ा रहे। मंत्री, ई बतावा, अपने नगर में सब ठीक ठाक बा ना? राजा साहब, परजा में एकदम खुशियाली बा, कौनो गड़बड़ी नाहीं बा, एकदम खुशियाली बा। हमरे जब ले हम बाटी जियत ही, हमरे राज्य में खुशियाली रही चाही, कौनो कमी नहीं होइ पावे। जौने नगर में कौनो कमी होई, तुरंत लई जा, अनाज पहुँचावा। नाहीं राजा साहब, कौनो कमी बा नाहीं, कमी कौनो नाहीं। कौनो चीज हो। हाँ। अच्छा राजा साहब। का मंत्री? हम ई कहत हई, राजकुमारी फूलमती के बियाहवा कैसे नाहीं करत है? उनकर तो एकदम उमर तो एकदम बुढ़ान चली जात बा। मंत्री! अरे, ई बारे में ऐसे बोलबा? नाहीं राजा साहब, हम पूछत रहे वैसे। मंत्री, बिटिया के बियाह चुटकी भरे में कई दे, लेकिन काहे भी ना करे, जानता? हाँ राजा साहब। एक जंगले में, हाँ, वही जंगले में सोने का अंगूठी भी। अच्छा। जादुई अंगूठी है, ठीक बा? हाँ, हाँ। गांव में पूरा डुग्गी पिटवाई। अच्छा। जे वो अंगूठी हेर के लई जाए, वही के साथे अपने बिटी के बियाह करवाए। अच्छा। और आधा राजपाट दे दे और वही के अंगूठी दे दे। हाँ। मंत्री, एक बात यहू बा। हाँ। उ जंगल इतना खतरनाक बा, इतना खतरनाक बा, ओका मामूली जिन समझे। अच्छा। ओका बिने पढ़ा लिखा लड़का हेरा, अपने नगर में जौन खूब पढ़ा लिखा होए, अच्छा। वही क हेरा। ओका हम नक्शा देबै, तू नक्शा के सहारे जाए सकत है। बहुत हाईवी जंगल बाटे। हाईवी जंगल में बहुत खतरनाक भी, एक से एक जानवर भी है। अच्छा राजा, राजा, हम कहत है, अपने नगर में केहू बाटे नाहीं पढ़ा लिखा। उस तरह सब चला चले, लेकिन पढ़ा लिखा केहू बा नाहीं। देखा के होइए रचनावा, यार वार काम से चल जाए। अरे राजा, कहत है हम, हमरे दिमाग में एक मिली बा, पढ़ा लिखा बहुत बा, लेकिन ओकर दिमगवा ज्यादा पढ़े ले, ओकर दिमगवा होई गवा क्रेक। अरे पगला ही गल है, लेकिन अंगूठी पाई जाए, वही लाए अपने बिटिया के शादी करी। अच्छा, उ पढ़ा लिखे बा, ओका बुला लेता ही, उ आए तब हेरे चले। मंत्री, जा अब्बे लिया के आवा। जो हुकुम राजा। जो हुकुम राजा। राजा साहब, कवन आफत परी जौन अपने महल में तू बुलाया? आफत तो बहुत विशेष नाहीं पड़ी, लेकिन आफत ही जान ला बाटे। हाँ राजा साहब, बताओ कौन कष्ट बा? हमार मंत्री हमका टेंशन दे दे बा, हमरे बेटी के बियाह नाहीं होत बा। हाँ राजा साहब। यही नगर में तोहिन पढ़ा लिखा हमका लागत है। हाँ राजा साहब। तोका एक नक्शा देत ही हम। अच्छा राजा साहब। वही नक्शा के सहारे चला जाबा, एक जादुई अंगूठी। राजा साहब, हम ना जाए पाउब, हम ना जाए पाउब, नक्शा हम कबहूँ देखे नाहीं, हम ना जाए पाउब। अरे नक्शा ना देखे, आप पढ़े लिखे तो हा। हाँ, पढ़े लिखे यही। चला ठीक बा, नक्शा लई ले। अच्छा राजा साहब, देखी नक्शा पहले, अगर हम समझ पाउब तब जाब। राजा साहब, ई नक्शा है? हाँ, नक्शा है। अब हमका समझावा, मतलब कहाँ बा? देखा, ये महल से जाता है, ई रास्ता धरे जाए, ठीक बा? हाँ राजा साहब। ऐसे जाबा, एक छोटा मोटा जंगल परे, फिर जाबा बड़ा जंगल परे, ऊ बाद जाबा तब ये बड़ा जंगल और परे, ठीक? बस राजा साहब, ये तो चुटकी कमाल है, ये तो हम देखत चला जाबे। राजा साहब, मतलब अगर हम जाबे, का मिले? जादुई अंगूठी। जादुई अंगूठी? हाँ। अच्छा राजा साहब। और जादुई अंगूठी जब मिल जाएंगे, अच्छा। तो चुम्मा लेके चला आया। और राजकुमारी फूलमती यानी कि हमरे बिटिया के पहिनाए दिया, वही के तोरे साथे बिटिया के अपने शादी करे और आधा राजपाट तोका दे दी। अरे राजा साहब, इतना अनर्थ जिन करावा, कहाँ हम, कहाँ तोहार बिटिया राजकुमारी फूलमती, हम तो शादी न कइ पाउब, बल्कि हम वो अंगूठी ले जाके हेर दे देबे, लेकिन शादी वाला मैटर न कइ पाउब। अच्छा ठीक बा, तू जा अंगूठी हेरा, हेरे के बाद तू ऑटोमेटिक बदल जा। तू जा। अच्छा ठीक बा राजा साहब, एका हम जात ही हेर के लाउब। अच्छा ई बतावा राजा साहब, जंगल छुड़वार है बड़वार? जंगल तो बहुत बड़ा बा और बहुत खतरनाक बा। चला ठीक बा राजा साहब, कौनो दिक्कत नाहीं है, हम वैसे चला जाबे, आधा पागल तो आवे की, कौनो दिक्कत नाहीं है, हम जात ही। ठीक बा, अपने हिसाब जाया, काहे से बड़ा बड़ा जंगल में बड़ा बड़ा जानवरों भी आते हैं। अच्छा राजा साहब, ठीक बा राजा साहब, जो हुकुम राजा साहब, जो हुकुम। जा। राजा साहब नक्शा दइ देहे हन, लेकिन जाई कैसे? कहेन बीचों बीच जंगलवा में हइयो बाटे, नक्शा में देखावत बीचों बीच में बा। अगर अकेले ही जात ही नी, नहीं तो बहुत देखा शेर भालू बहुत हैं। अगर अकेले ही जाबे, खाए डाइहैं ओन्ने, खाए डाइहैं, तब एहरी अंगूठी के सोना कहाँ पउबे करबे, कहाँ बियाहवे हुई पाए। एक काम करी, दुइ जने का और लियाई लेई, तब जाई। दुइ जने और रही ने, तब तीन जने रहबे, मतलब तब दिक्कत ना होए। एक काम करी, पहले दुइ जने का और सेट करी, तब जाई। चली हेरी। दुइ मनई हैं, दुइ मनई हैं, इन्हीं से लिया चली क्या? हाँ, इन्हीं से लिया चली। ओकरे बाद इनका सही के ना, एक जने के दे देब राजपाट देवा देब आधा, और एक जने के सोने के अंगूठी, और मेहरारू हमार होइ जाए। हाँ, सही बात है, इन्हीं दो जने के लिया जाए। हाँ, ए भैया, ए भैया। का भा? का करता? अरे, देखात ना, इन गेहूं बोए ही भैया। गेहूं बोए ही, कौन गोड़त है? गोड़त है? एक काम करबा? का? अब बताई, अब। जानता, हाँ। हमरे साथे चलबा? कहाँ, राजू? जानता हा, तोका लियाए चलब जंगले में। अपने नगर के जौन राजा हैं, हाँ, हाँ। राजा साहब कहेन जे सोना लइके आए हेर के, हाँ। सोने का अंगूठी, सोने का अंगूठी बाटे, वो हाँ। जंगले में के। तो कहेन जे लइके आए, अपन बिटिया ओकरे साथे बियाह कराई देबे। जानता? हाँ। वही जात आई हम हेरे, दुनो जने चलता ना, तो और सही रहत है। तू सके देवाई देबे कुछ। का देवाबो भैया हमें सबके? देखा, वैसे जानता हम अकेले ही चला जाए, जानता? हाँ। लेकिन हमरे डर लागत बाटे, डर यही नाते लागत बा ना, वही बहुत बड़ा जंगल बाटे, यही नाते तोका से लिया चलता ही, तू सही चलबा ना, तब दिक्कत ना है ने। देखा, एक जने राजपाट ले लिए, हाँ। एक जने सोने के अरे भैया, ना, ना, ना जाब, ना जाब, ना जाब। अरे भाई, इतना बड़ा जंगल बा, हमें जंगल में जाब, सोने के अंगूठी ले के चक्कर में हम सब मर मुरिया जाब, ना जाब भैया, ना अरे जाब। ई सोना जानता है, उ जौन अंगूठी आए ना, चमत्कारी आए, जे पाई जाए ना, राजा का महाराजा बन जाए, जौन अंगूठी आए। हमका वही रानी से बियाह कराए दे, रानी से। बात तो सही है। देखा, चालबाजी ना है, बियाह चलता ही ने, मेहरारू हमार रहे, ठीक? और तोका सहे के राजपाट एक जने के देवाई देबे, हाँ। एक जने के अंगूठी। जानता? झंगू? हाँ, हाँ। झंगू? हाँ, मंगू। एक काम करा, सोने के अंगूठिया मिल जाए ने, चमत्कारी है। हाँ। मेहरारू 52 ठे मिली। चल, चल, कुदा लइके चल। चल, चल, आओ, आओ, आओ। चल भाई, आओ, चल। आओ। हे झंगू। हाँ भाई मंगू। एक काम करा, हाँ। ऊ तो सार पागल कुदार सुदार ले नहीं। हाँ। हम तो कुदार उदार ले, आगे चला, लक लक सोना खोद ले हुए, लेके भाग ले। और को, और अरे साले, रुक, रुक। का कहते तूने? अरे कुछ अरे नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कहते, सुन, कहते सुन। जल्दी जल्दी चला। सुन, अगर चालबाजी करत गया बच्चा ना, वहीं दे दे सरवंग ना, खाए लिए। नहीं, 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 ना, चालबाजी नहीं चालबाजी नहीं करब, अभी चालबाजी करब, कहाँ जाओ हम? ठीक। चालबाजी ना, नहीं, ना भागब, ना। चालबाजी नहीं। अब आओ, अब आओ। अरे झंगुआ, भाग, भाग रे, शेर बोल रहा। अरे हमने जाब, हमने जाब, हमने जाब। ये दिखता है इतना सेवा बोलत गाड़ी में फाट मार। हम तो ना जाब, जाब। ना। ए लड़के, ए जंगू मंगू। अरे भाई जा, वो शेर बोल दो, हम ना जाब, हम ना जाब। हम ना अरे जाब। यार, ई नाते तो सके लिया चलता ही, भाग जाता अकेले, वहाँ हमका खाई लेता। अरे भैया, हम जाब अब ना, हम ना देखा, सोने का अंगूठी चाहिए ने? चाहिए नहीं? चला, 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 चल, चल भाई, चल भाई। ए जंगू, चला। चला। लेकिन एक बात बा, भागा जिन जा। हम ई कहा था, ई काव ले आ तू? मुंह पोछे खातिर ले वही है। पगलई ये का? ई राजा साहब नक्शा देन, ई नक्शा चलई बाटे, जानता है? अच्छा, अच्छा, नक्शा? ये समझ लेबा तू सही? अंगूठी है क्या? समझ लेबा तू सही? नहीं। ई सब टेढ़ मेढ़ बा, हमरे समझ के बाहरे बा। तब भाई राजा साहब हमका चुने हैं, जानता? अपने नगर में कहूँ पढ़ा लिखा ना रहन। अच्छा। पढ़ा लिखा हमारे रहे तो हमका बलान, कहेन तू अगर एक लइके आई दिया तो अपन बिटिया तोरे साथे बियाह कराई देबे। एक काम करे, तू आगे आगे चला, हम सब पीछे पीछे। अरे सरवा, का जनी कहाँ, कहाँ कहीं लिया है, क्या होता? ये तो इतना शेर बोलत हैं। ज्वार ले रहा, तैयार रहा देता, शेर बोलत बा। हे भाई, हे 50 किलोमीटर दूर, 50 किलोमीटर दूर चला आए भाई, हाथ गोड़ तो एकदम लोंज मोंज होई गए। अरे राजू, वही लोंज पोंज होई के, अभी आधी दूरी नाहीं आया। कितना अंदर बाटे, इतना बड़ा जंगल बा। नक्शा में जौन दिखावत ना, एकदम बीचों बीच, एकदम बीचों बीच जंगल में बा। अरे कुछ कोनियाया कि नहीं आए भाई? अब अरे अच्छा, ये कहाँ कोनिया जाए? अगर इतना आसान होता ही ना, राजा साहब खुद ही ना आके ले लेते। इतना आसान ना है। अच्छा, ये बताओ, तोहार नमवा का हुआ है? अरे, नमवा का, हमार जानदार नाम है लोफर, लोफर। अच्छा, लोफर भाई। लोखर? अरे, लोफर नाम है और लोफर। अच्छा, लोफर। हाँ। जैसे बताए रहन, पता लाग हमका शेर खाए से, तोका खाए से, इनके का नाम से बुलाऊ? तार नाम चंगू मंगू। हमार नाम चंगू, इनका नाम मंगू। हाँ, हमार नाम लोफर। लोफर, चला। एक काम कर, चला, लेकिन भागा जिन जा, एक काम कर जा, भागा जिन जा। अरे शेरवा बोल दो। एक काम कर, ए मंगू, शेरवा ऊपरा चढ़ा बा, भाई। ए, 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 पकड़, हमार हाथ पकड़ ले ओकरा, तब डराए लगे ना, हाथ पकड़ ले ओकरा। अच्छा, अच्छा। अगर जान ला ये भाग गया, हाँ। जान ला कुछ ना मिले। अच्छा, अच्छा, तार हाथ पकड़े रही ना, चला। हाँ, अब जा, अब। धीरे धीरे चला, बहुत तेज बोलत बाटा शेरवा। ओम क्लीम क्लीम पट, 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 ओम क्लीम क्लीम पट। आवा, आवा। ए भाई, हमका लागत चल न पाउब का मतलब। हमरे लागत बा यूं चुड़ैल उड़ैल बा। हमका लागत बा अधूरा होइ जाए, हमार बियाहो न होए। आधा जंगले आई ही, अब और चला, चला, अब ना पीछे जाई सकी थे, ना आगे जाई सकी थे। अब बीच में रहा, और चला, और चला। अगर चला चला ना, फायदा होए तीनों जने के। जानता है, आवा। लेकिन यार, आवाजिया सुना, पहले देखा। ओम क्लीम क्लीम पट। कौन जानवर कहत बा? ओम क्लीम क्लीम पट। क्लीम क्लीम। ओम क्लीम क्लीम पट। जानता है, राजा कहे रहन, जानता है, वहाँ बहुत शेर, भालू, बहुत जानवर रहत हैं। यही नाते बहुत डर लागल, जानता है, जानवर के नाते तीन जने आई ने, दिक्कत ना आई ने। कौनो चीज अगर दिखाई ने, तुरंत ही मारे लगा जाए। अच्छा, अच्छा। कहत बा, क्लीम क्लीम पोक। चला, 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 आगे, आगे देखा। आवा। जय भल्ला देव। चंगू लोफर, चंगू लोफर। अरे राम, अरे। कहाँ राजू, तू गिर जात है? अरे हम सोचे पकड़ ले, यही झम देख के दाम पहुंच जाब, आई से वहीं डर के गिरी पड़े। अरे कुछ पकड़ा उकड़ा जिन करा, हमें भूत रात भूत। राम। अगर एक पकड़ लेंगे ना, झम से मारे चला जाओ पीली में। और का? एक काम करा, कुछ पकड़ा उकड़ा जिन, हाथ पकड़े रहा हमारा, हाथ पकड़े रहा। चला, चला, चला। बहुत आराम से, बहुत। ओम क्लीम क्लीम पट, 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 ओम क्लीम क्लीम पट। भूत, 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 चंगू मंगू भूत। मूर्ख बालक, तूने मेरा तपस्या भंग किया। अरे, अरे बाबा। तुम्हें मैं श्राप देता हूँ, तुम कुत्ते बन जाओगे। अरे बाबा, शराप जिन दा, हमका दारू दे दे। ए बाबा, हमका शराप जिन दा, ना हमसे मरी जाबे। ए बाबा, ये बहुत जंगल में बहुत डर लागत बाटे। ई जंगल के बारे में रहस्य जाना था। ये बाबा है? हाँ बाबा। ए, तेरी छिनियारी के हम कही, ये भूत है, दे तेरी। ए बाबा। हाँ, बोलो बालक। ई जंगल के रहस्य जाना था? हाँ, जानते हैं। अरे बाबा, ई बहुत डर लागत बाटे, ये बहुत बड़वार जंगल बा का? हाँ, बहुत बड़ा है ये जंगल। अरे बाबा, एक काम करा बाबा। हाँ, बोलो। यही जाना था, ठीक है? नक्शा दिखाओ, नक्शा दिखाओ। नक्शा जान ले बा? नक्शा, ये? ई, हाँ, जौन ई मंदिर देखात बा, ई मंदिर के लगे, या ये मंदिर बा और एकरे बाद ई बीचे में खजाना बा, खजाना। यहाँ पर जाना चाहते हो बालक? हाँ बाबा। हाँ, हाँ, हाँ। ये बहुत बड़ा जंगल है, यहाँ पे जो जाता है लौट के कभी आता नहीं है इस जंगल से। का बाबा, लौट ना आऊ? हाँ। अरे हम ना जा, हम इनका शुरू में साथ रहने जा। करना पड़ेगा। ये बाबा जानता है कहाँ जाता ही? यही जंगलों में जहाँ ई बा ना, हाँ। यही सोने का अंगूठी बाटा है। सोने की अंगूठी है? हाँ, सोने का अंगूठी है, वो बहुत चमत्कारी है। अगर जे पाइ जाए ना, वो बहुत बड़ा आदमी हो जाए, बहुत बड़ा आदमी हो जाए। ये नाते हम जाते हैं खोजे। आप लोग को बहुत कठिनाई झेलनी पड़ेगी वहाँ पर पहुँचने के लिए। बहुत शेर बाघ रहते हैं वहाँ जंगल में, बच के जाना पड़ेगा। अरे बाबा, कौनो उपाय बतावा। एक उपाय है मेरे पास, आप मेरे को लिया के चलो, मैं वहाँ तक लिया के चलूंगा आपको। अरे सही कहा था, सही कहा था बाबा। तोका लिया चलब साथे। चार जने हो जाब, चार जने हो जाब। इसके बदले में क्या मुझे मिलेगा? बाबा। कुल ले ले, कुल ले ले। बाबा, कुल ना आए, सारे कुल ले लिए, तू का ठेव लेबा? नहीं, देख, देख, एक आधा राजपाट ले लिए। हाँ, और ये जौन जंगल में बैठा है ना, वहीं रहबा सोने की कुर्सी, बैठबा सोने की। हाँ, बाबा, तोका आधा राजपाट हम देवाई देब राजा से। चल, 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 देर होत बा। चला, जल्दी चला, जल्दी चला। चलो ना, चला बाबा। शाम हो जाएगा। बाबा, चला। चल, तोरे पीछे पीछे रहा, बाबा, चला। चल, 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 चल। चल सारे, ते पिछड़ा ही रहा थे। चल सारे। बाबा देखा, हाँ, ई जौन रास्ता का बा ना, ई देखा, आरी आरी पील आई। देखा रास्ता पील, ऐसी पील, या पील बाटे ही और बाबा। है। ओकरे बाद पीली का आरी, ओकरे बाद ऐसे आवा बीचे में, एकदम बीचों बीच या देखा, एक बड़ा पेड़ बाटे, बड़ा पेड़ के नीचे वहीं हइये बाटे ये। ऐसी बा रास्ता, ऐसी चला, आरी आरी आवा। जल्दी चलो बालक, शाम हो रहा है, बाबा। जानवर निकलेंगे बहुत से। का बोलत बा, हम ना जा। अरे, अरे जय भल्लार देव की। अरे बाबा। डरो मत बालक। अरे बाबा, वो देखा, काऊ, काऊ, उतना बड़ा जात बा, वाह। नहीं, वो कुछ नहीं करेगा। जय भल्लार देव का नाम लेओ, आगे बढ़ते रहो। जय भल्लार देव, जय भल्लार देव बालक, भल्लार देव। जय हो, जय भल्लार देव। मूर्ख बालक, अभी मैं तुझे श्राप दे दूंगा, यहीं पर भस्म हो जाएगा। ना, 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 बाबा, बाबा। भुल्ला देव नहीं, जय भल्लार बाबा, भल्लार देव। भल्लार देव, भल्लार देव। चलो, आगे बढ़ो, बढ़ते रहो, शाम हो जाएगा अभी। जय भल्लार देव। बाबा, ऐसे आवा, बाबा, ऐसे आवा। वो देखो, दो लोग मूर्ख बालक किधर जा रहे हैं? ए, चंगू मंगू। अब शेर खा जाएगा वहाँ पर। अरे, कहीं तो बाबा खतवा पकड़े रहा करा। अरे बाबा। चलो। आज शेरवा जाके चाप दे ना, तू मर जाबा। भल्लार देव जय। भल्लार देव जय करो। नक्शा। बाबा। हाँ। बाबा। अरे बाबा, बाबा। नहीं, कुछ नहीं करेगा वो। अरे बाबा, अरे बाबा, तूने इतना बार भाई हम तो रात को खा लिए। अरे बाबा। जाने दो। जय भल्लार देव, जय भल्लार देव, जय भल्लार देव, जय भल्लार देव का नाम लो, जय भल्लार चलते रहो। जय भल्लार देव। जय भल्लार देव। अरे ना, सुनो तो। जय भल्लार देव, जय भल्लार देव। ए बाबा, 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 डैमेज हो गया, डैमेज हो गया। क्या हुआ? ये तो बा। बाबा, डैमेज हो गया। क्या हुआ? ये चल भाई, ये चला, ओकरे बाद वो पहुंची हला। ऐसे आवा, चलो। बाबा, ऐसे आवा, बाबा, ऐसे आवा। जय भल्लार देव। जय भल्लार देव का नाम लेते। अरे, सुनो, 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 अब सुनो, सुनो, मूर्ख बालक, सोना नहीं है, सियार का हड्डी है, अभी शेर खा के गया है। का बाबा? सियार का हड्डी है ये, अभी शेर ताजा खाया है, इसे रख दो। हाँ, हड्डी है, हड्डी। ये तो हमका लगा कंकाल जैसे। कंकाल नहीं, हड्डी। अच्छा, अभी हड्डी शेर ताजा खा के गया है। फेंक देता, फेंक दो इसे। ए बाबा, एका ले चली, एका ले चली मेला में बेचा। ए भाई, मूर्ख बालक, मेला में बिचेगा, ये हड्डी है। अच्छा छू दिया। ए बाबा, अब हमका लगा पहुँच गए, नक्शा देखी पहले, अब देख ली। बस। अरे बाबा, एकदम सही पहुँच गए। बाबा, एकदम सही पहुँच गए। बाबा, बाबा, एकदम सही पहुँच गए। ये देखा, एकदम किनारे पहुँच गए। रचका और अगवा चली बस, रचका और अगवा चली मिल जाए। वाह, वो देखा बाबा, आओ, अच्छा, अच्छा। अरे ही, जवान बाबा, तू कहे रहा पेड़वा, आ बे, आ, आ। अरे बाबा, पेड़, पेड़ बाबा, पेड़, पेड़ बाबा, पेड़, हाँ, पेड़। पेड़ है, यही पेड़ है, यही। चलो, अब सब लोग झट से लग जाओ ढूंढने में, नहीं तो शाम हो जाएगा ना। ई हेरा, ई यहाँ पर हेरा, हेरा। ये हेरा, ई होए, ई होए, यहीं पर हेरो सब लोग अलग अलग से। अरे मोरी माँ। पहिले हम नक्शा देख लेई, जहाँ नक्शा होए ना, भर्र से जौने हम पाई जाई। ना तो इंसान अगर पाई जाई, लइके भागे ना लागे। देख ली नक्शा में, एकदम एहरी से पेड़े के एकदम जस्ट एहरी, पेड़े के जस्ट नीचे बा, सोड़े किनारे, सोड़े किनारे एकदम पेड़े के नीचे। बहुत सही। अब चलते ही हम वहीं हेरब। जय भल्लार देव को, ओम क्लीम क्लीम फट। कहाँ पर है, कहाँ पर है, कहाँ पर? बाबा, आवे, आवे, बाबा, आवे, आवे। मूर्ख बालक, ये नहीं है, स्त्री का कपड़ा है, मूर्ख बालक। अरे बाबा, ये होई? ये नहीं है, मूर्ख बालक। ये देखो, स्त्री का कपड़ा लेकर आया है। मूर्ख बालक, फेंके इसको। अरे मेहररुआ। अरे मूर्ख बालक, फेंको इसे, फेंको, फेंको। इतना गंदा काम करता है। मेहरारू चोली उठा के लेके आवता, दिखावता है। हमका का पता है, राजू। ये। चलो ढूंढ जाओ, अभी हमारा हाथ गंदा कर दिया। अरे अब वो हाथ ढूंढो, ढूंढो, जल्दी जल्दी ढूंढो। तुम इसे मुझे दो। ना आए भैया, हम चलो, वही, वही के जाओ। अपने अपने काम पे लग जाओ, चलो, चलो। ओहो, पाई गए। या पेड़ बा ना, नक्शा दिखावत बा, पेड़ के नीचे एक, ओहो, बिल मिल के बाटे, यहीं बटवा की। बहुत सही, अब निकाल लेई, अब हमार बियाह होइ जाए, राजा के बिटिया के साथे हमार बियाह होइ जाए, पक्का आशा बाटे। खत्म। अरे बाबा, अरे बाबा, अरे माई, अरे बाबा, क्या हुआ, मूर्ख बालक? अरे बाबा, काल तो काट ले, अरे बाबा, रुको, रुको, रुको। अरे बाबा, रुको, देखो। अरे बाबा, अरे, ये तो कीड़ा ने काटा है। अरे बाबा, बहुत परपरात बा। रुके रहो, रुके रहो, एक जड़ी दे रहा हूँ। अरे बाबा, बहुत करकरात बा ई तो। अरे राम हो, हमारा तो नहीं तो गुजर गया लड़की। ओम क्लीं क्लीं फट स्वाहा, ओम क्लीं क्लीं। ए भैया, भल्लार देव नाम ले रहा है। ओम क्लीं क्लीं फट भल्लार देव, स्वाहा। भल्लार देव, भल्लार देव, भल्लार देव। आराम हो जाएगा। भल्लार देव। आराम बा, आराम बा भैया। भल्लार देव। ए बाबा। हाँ, बोलो बालक। हम तो कही खजनवा यहीं बाटे। यहाँ पर नहीं है, यहाँ पे बहुत बड़ा कीड़ा रहता है। चलो। ए बाबा, भाग चला। बोलो मत, शांति से निकल चलो। ए बाबा। बोलो बालक। हमका आज नक्शो गड़बड़ दिखावत का? नक्शो दिखावत रहा एकदम सेम पेड़ो के नीचे वो बाटे, पेड़ो के नीचे गए, वही हमका चाप देस किरवा। ये छोटा पेड़ है, ऐसी बड़ा पेड़ होगा जो उसके पास। अच्छा, लड़बड़ाई गए, हमका लास्ट फिर से देखे के पड़े। देख लो। अरे बाबा, गड़बड़ाई, यही तो छोटका पेड़ बा, बड़का पेड़ वाला सा पेड़ है जो ना, उसी के नीचे है। अब, अब, अब बाबा, हेरी, अब बाबा। बाबा आवा, बाबा आवा, बाबा मिले बा, खजाना मिल गया बा, बाबा खजाना मिल गया बा। अरे भाई, खजाना मिल गया। मूर्ख बालक, देखो यही कचरा छचड़ा मिलता है इसको। खबाड़ देखा थे, यहीं कौन बा? एकदम आ गया, चूतिया देखा, टन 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 बोल। बड़ा सा पेड़ था, यही है, नक्शा में देखो। हाँ बाबा, ई पेड़ है, देखा, यह पेड़वा दिखात बा। और एकरे बाद ऐसे सोड़ आई बा, यह सोड़, आहा, ई सही कहत बा, ई सही कहत बा। ए भाई, खोद, खोद, सही कहत बा। खोद, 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 ये। अरे धीरे, धीरे, धीरे। आराम से। फुटे ना पा। टन टन का, धीरे, धीरे। खोद, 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 ओरी, ओरी खोद, एरी, एरी। हाँ, खोद, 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 खोद। हटाओ इसे। ये क्या दिखा रहा है कपड़ा? खोदो, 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 खोदो। अरे बाबा। ए, रुक, रुक, रुक रे। अरे बाबा। देखो, आराम से निकालो। अरे बाबा, लागत बियाहवा होइ जाए माँ। हाँ, बालक, दो मटका मिला बालक। हाँ, हाँ। ए, रुको, रुको, खोले दे, पहले खोले दे हमका, खोले दे। मूर्ख बालक, यहाँ पे मत खोलो। अच्छा। यहाँ पे बहुत बड़ा जंगल है, अनर्थ हो जाएगा। अरे बाबा। लेके चलो पहले। हाँ बाबा, पहले लेके चलो। कहाँ ले जा, जा बालक, यहाँ पर मत खोलो। अरे ये खोल का दिक्कत हो गया। अरे, पहले बात सुना, अगर बाहर ले जाबा, तो देख लेही तो लूट लेही। एक बार जंगल क्यों देख नहीं, आड़े बालक, नहीं चला, आड़े, आड़े, आड़े चलो, थोड़ा आगे चलते हैं, देखते हैं, यहाँ पे नहीं अभी। अरे, अरे, अब, चला, चला। चलो, लेके चलो। आराम से चलो बालक। कितना साला शेर भालू है, सब खाई लेंगे, कोनो पता नहीं। चंगुआ, हाँ। एक काम करा, अब्बे हम लेब अंगूठी, हमका अंगूठी दिखाओ पहले। हाँ, चला, आओ, खोला, खोला भाई, ही खोला। अरे राजू, जैसे घड़े झगड़ा करे हाथ गया जना, हम लोग भाग गया। हमारा मतलब नहीं आएंगे, हमारे से पहले हम अंगूठी देख ली। अरे बाबा, ये खोला। लग भाग ना जाते, चला खोल भाई। एक देखा, एक बात बा, लग भागा जिन जा। वो देखा, पीला बाटे, गिरा जिन जा। अरे, पी लेते देखा, नदी है, नदी। सुनो पहले, खोल के दिखाई देता ही, देख ला। और एका लाई चलब राजा के लगे। राजा के लगे लाई चलब, वो जैसे कही है, वैसे होए, काम ठीक बा? आगे होगा। हाँ। चलो ठीक, लेकिन एक दांत दिखाई। खोला, खोला, खोला। जाला सब मिले, दिक्कत ना है ने। राजा के हम बताई देब ना, इन्हों हमारे साथ साथ गए रहने, इन्हों सब चाहिए, ठीक? हाँ। ये तो सचमुच में सोने की अंगूठी है। अरे, सोच पूरी होइ गई। चंगू मंगू, हम तो राजा बन गए। आय बाबा, देखा, असली है कि नकली ना होई? ये तो असली है। लेकिन बाबा, अब लई चलब एका राजा के लगे देब, राजा देख खुश होइ जइहैं, तब हमार शादी अपने बिटिया से कइ दइहैं। और तो और मुझे भी, जो जंगल में तपस्या कर रहा हूँ इतना साल से। अरे बाबा, राजपाट तोका देवाई देब, वही तू मंदिर बना लिया अपन, वही भजन किए। ए भाई, एक अंगूठी हमें से न देवाउबा? नहीं, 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 हम सब अंगूठी ले पास। अरे यार, तोका से अंगूठी देवाई देब भाई। हाँ। ई जहाँ चमत्कारी अंगूठी है, तू से ना, जौन एसे पहिने आ लोफर लाफर आ ना, सही होइ जाबा, एकदम बड़वार आदमी होइ जाबा। चंदा, चला। चला, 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 चला। आवा। चलो। ई, और बांधो इसे। चला, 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 चला। अब आओ, भाग जाओ।